जल्दी जल्दी बनाए लई, अब बनाए के अपनी नंदन के साथे होली खेली। तब तक हमारी नंदे मोटकी दीदी आई जइहैं। भौजी, आ बच्ची, बैठा बा दुइ जनी, मोटका बच्ची आई गई हमारी नंद। जा भौजी, हमका पंचन के त परारी मनतू, अपन नंद मनतू ही नहीं ना। नाही दीदी, ऐसी कौनो बात नहीं है, जैसे हमार नंद, जैसे नंद की देवरानी, तो हूँ पंचे तो नंद आही आखिर। बस ये हम कहा देखी भौजी कहिया कतनी ब्यार लगाए दिन भीतरे घुसी हैं। यहाँ बरा बनावे लागे न है, आलू उबाले, हम कहा जल्दी, जौन है कि बच्ची आई जइहैं मोटका बच्ची, जल्दी आलू का पकौड़ा कौड़ा बनाई लिया। कहाँ पहुँची, फोन नहीं करे, टेम्पो अबे तक का उबे नहीं बा उनके? उ का है ना भौजी, फोन तो करे रहे, तो जिज्जी कहिन कि जौन है कि टेम्पो बिगड़ गवा है, तो वहाँ टेम्पो वाला टेम्पो बनवावे लाग, तो उनका निखारे में तिनी के आवे में यहाँ पहुँचन ब्यार होई जइहैं। बहुत बढ़िया बहाना बनाए, लेकिन ये बहाना कब तक काम करी? चुपाई मार तू मंझली जिज्जी, जबकि जब देखा जाई। अच्छा, अच्छा, टेम्पो बिगड़ गवा, चला कौनो बात नहीं ना, फिर लिया बरा वरा बनाई तरहन लिया खात जाओ। आओ, आओ अम्मा, बैठा आए। अरे बिटिया, हम बैठा नहीं आन, पूछा आन कि अबे हमार मोटकी बिटिया आई नहीं, कहाँ ले पहुँची? अब तक तो आई जाए के चाहत रही। ए सासू अम्मा, वो जौने टेम्पो से मोटका दीदी अउती रही, वहाँ टेम्पुआ बिगड़ गवा है, तो थोड़ा लेट लागी, दीदी होरी बतौती हैं। अच्छा, अच्छा, वह नहीं तो पहिने से रत्ता गोरी थी कि हमारी बिटिया आई जाते तो साथे खावा पिया जाते सब कुछ। ए अम्मा, बड़की जिज्जी का हमहू पंचे इंतजार ही करी था, आई जाए तो फिर खाई, चाहे जितना जुराई से राई जाई तो का भवा, जब तक हमार बड़की जिज्जी नहीं है जब तक थोड़े खाब। नाही बिटिया होरी, तुमका नहीं कही थे, मने हम अपनी बिटिया का बनाई था, बिटिया हमारी आई जाई तब खाबे, तुम पंचे खाओ पिया जाओ, अब आई होली करे हमरे घरे, इतने मन से तो खाओ पिया जाओ, बिटिया आई जाई तो खाबे पीबे करी। दुलहिनी, जौन जौन बनाओ, अपन दीदी हुनका खवावत पियावत जाओ गरम गरम। हाँ सासू अम्मा, काहे नहीं, यही तो हम बनाए लई, तो चुनाए लई, सब कुछ बनाए चुनाए के तो फिर होली खेली। तो ला, जौन है भौजी बरा दे दिया, तो उधी खाई हम पंचे बैठी के, गरमे गरम नीकी लागत है। भाई जा अम्मा, तो हूँ खा लिया दू ठई। चलो बैठी जाए, तोहरे पंचन के साथे खाबे ना, बिटिया आई जाई तब्बे खाब। अब का होए, अरे महतरिया तो इनकी बड़की जिज्जी का बनाती हैं, अब का करा जाए? चुपाई मारो, पहिले खाई पी लीन जा, त उपाय सोचा जाई, कसक बोलावे बड़की जिज्जी का। सच्चाई बताई दिया भाई कि हम पंचे हियाँ हन तो यही है ना। चलो अच्छा ठीक है, पहिले खाई लीन जाए तो फिर जौन है कि बतावा जाए, कुछ न कुछ सोचा जाए उपाय। ला भौजी दे दियो गरम गरम, बड़ा नीक लागत है। हले बच्ची होरी खात जाओ, खा लियो बिटिया होरी खा लियो। हमहू होली खेले जाबे काशीनाथ नगरी, काशीनाथ नगरी हो विश्वनाथ नगरी, हमहू होली खेले जाबे काशीनाथ नगरी। हमहू होली खेले जाबे काशीनाथ नगरी। महाकाल संग होली खेलब, रुद्रनाथ संग होली खेलब, डमरू वाले संग होली खेलब, नाथ नाग संग होली खेलब, ओ हमहू होली खेले जाबे काशीनाथ नगरी। हमहू होली खेले जाबे काशीनाथ नगरी। काशीनाथ नगरी हो विश्वनाथ नगरी। ओ हमहू होली खेले जाबे काशीनाथ नगरी। कहू का फोन बाजत बिटिया? का भवा रे छोटकी? ए मझली जिज्जी, अरे फोन आए रहा बड़की जिज्जी का, कौन जवाब दई? और सब जने बैठी हुई हैं। बहरवा जाए के बात करो, चाहे जौन बहाना करो, बड़की जिज्जी के हियाँ बोलाई लियो। हाँ, नहीं तो कब तक बहाना करा जाए कि बड़की जिज्जी टेम्पू में यहाँ होती हैं। देखा, हम कोशिश करी तो झूठ बोले के, कुछ न कुछ तो आइडिया सोचबई करी। का भा बिटिया की क्या फोन आया आवत है? हेलो, हेलो, अरे नेटवर्क ही नहीं लागत, टावर ही नहीं हियाँ। हेलो, हेलो, बहरवा ही जाए के बात करे के पड़ी। उ का है ना अम्मा, हियाँ टावर नहीं हमका लागत है। उ का है ना अम्मा, एयरटेल के फोन आई, त उमा टावर आवर नहीं है। एयरटेल क्या तो कम पकड़त है बच्ची हियाँ। वह मने भौजी, तही खातिन छोटकी गई है बाहर बात करे। ए अम्मा, बहुत बढ़िया फगवार गाया, जैसे बड़की जिज्जी हमारे गौती वही तना तुम। ए अम्मा, हमका लागत बड़की जिज्जी आधे गौनई तो तुमहिन से सीखे हैं। हाँ बिटिया, जब से नान्ही के रहे, जब से हम गावे बजावा करित रहन, तो वहाँ सीखे हैं गौनई काफी मजे की। मजे की नहीं महतरिया, बहुत सीखे हैं। बड़की जिज्जी तो पूरा गाँव में नाम रोशन करें गौनई के मामले में। हेलो, हेलो, अरे छोटकी, ई बता हमका, कहाँ सबेरे सबेरे स्कूटी लइके चली गई है बच्ची? आय, अरे हियाँ सासू अम्मा ढूंढती, नंदरानी होई, चंपा बच्ची, चमेली बच्ची होरी ढूंढती तुमका दुई जनिन का। अब बच्ची 5 किलो मैदा दिहिन ही सासू अम्मा गोझिया बनावे का। अब बच्ची कहाँ गायब हा तुम पंचे? का बताई बड़की जिज्जी, जौन हमका खबर मिली त हम पंचे जौन है जल्दी से स्कूटी से भाग लीना है, आ तुमका बतावे का हम भुलाइन गए ना। का होइगा, कहाँ का खबर मिली बच्ची, कुछ बताई, हमार जीव घबरात जैसे। बड़की जिज्जी, अब तुमका कहूँ से बतावे चितावे के जरूरत ही नहीं न सासू अम्मा हुन से। जहाँ हौ जैसे हौ वही हालत में चुप्पे चाप अपने नैहरे चली आओ। हाँ नहीं तो तुहारी महतारी का तबीयत बहुत खराब है, यही चक्कर में ही हम पंचे चली आवा स्कूटी से, और तुम उठबे नहीं बेरे सोई की, तो हम पंचे चल दीना, हाल चाल लिया, तुमका बतावे कहीं जौन है कि मौका ही नहीं लाग। का कहत रहे? का होइगा हमारी महतारिया के बच्ची? अरे दादा, दादा, हे भगवान, का होइगा हमारी महतारी के? ए बड़कई जिज्जी, रोआव गाव ना, नहीं त बहिनी, जौन है बुढ़ंचा सुन जइहैं त फिर आवे ना दिया है, फटाका निकल लिया हुआँ से। हाँ, बताए दई था। ई लग गया ना, ई लग गया ना, माय रे ना। अबे देखो, बैग वैग उठाए ले अपन थैला थोकरी तवाई। अरे दादा रे दादा, हमारी महतारी के का होइगा? अरे बैग वैग लावे के तुमका जरूरत नहीं, फटाके चली आओ, कहिया साड़ी धोती न मिली है पहिरे का। आए भौजी है तुम्हारी, बस फटाफट निखरा हुआँ से साधन आधन पकड़ी के। हे छोटकी माई, अम्मा का ध्यान रखिस। ई लग गया ना, हम वहीं निखारी, तुमका कहू से बतावे के जरूरत नहीं, सासू अम्मा हियाँ हइये नहीं, का जानी का। हाँ, मैं ही लग गया ना आई था। चला फोन रखी था हम। माफ करे हमका बड़की जिज्जी, झूठ बोले के परा, लेकिन काव करे, हियाँ आई जइहे तो कम से कम तीन देवरानी जेठानी मिलके सकून से होली तो मनाई लिया भाई। हुआँ नंदन के बीच में यहाँ दिन भर बनौते खवावत जो भी जात है। चली देखी तब चले भला, नहीं तब इनके महतारी कहिहैं कि का जानी कैसे बतलाती, कितना टेम लगाए दिहिन। का जानी हमारी बिटिया कहाँ रह गई, टेम्पू शैम्पू बना कि नहीं बना अबै तक का? टेंशन न लियो अम्मा, बनी निगवा होई। का भवा रे छोटकी, का बताए बड़की जिज्जी से? छुपाई मारा तई, बड़की जिज्जी अउती है। चला अब सही बना है। ए भौजी बनाए रहा हाली हाली, अबहिन हमका जौन जिज्जिन से बात भई है, तो कहती रही ओटा बनी गवा, हाँ, आई थाई। चला हमारी बिटिया जल्दी से आवे, हमार देख के जीव जुड़ाए जाए। ए बच्ची होरी, तोहार नंद होरी कहाँ, होलिन में उबे करई? हाँ अम्मा, अबे तो नहीं आई, चंपा बच्ची, चमेली बच्ची, गुठला बच्ची, सब जनी आई हैं होलिन के रोज। ए बच्ची होरी, तुम पंचे जायो ना हिये रंग खेले हमरे साथे। हाँ, नंदा यही है तो बनाई खाए लिया है, आखिर हमरे साथे कौ खेलैया नहीं ना। अरे भौजी, जाए खातिन थोरे आए न है, अब हियाँ होलिन के दिन तक का रहबै, कई रोज होलिन के बचबै भई हैं। तब ठीक है, काहे के हमरे नैहरे में कऊ नहीं ना, तब मजा नहीं आवत हुआँ जाए में, हिये हम हरदई रही थई। अउ का रहा जाए, सब जनी बनाए खवाए, हमारी बिटियन कइहाँ, बिटियन के देवरानिन कइहाँ बनाए खवाए, अपन होली खेले। तो छोटकी भौजी नजर आए रही, ना मंझली भौजी, ना बड़की भौजी। आय, अबे तक का बड़की भौजी नजर उतर रही तो वहाँ गायब होई गए, का जनी कहाँ का। अब अम्मा का जनी कहाँ का चली गई हैं। अरे 5 किलो मैदा ला के दई दीस, यहाँ न देखी रही कि बनाए रही कि नहीं बनाए रही। बिटिया चंपा बच्ची, चमेली बच्ची, पाए गोझिया ओझिया खाए का? अम्मा री, फालतू के बतकही न कर, हमार हाड़ मांस सुलगे जात ही। का भवा बिटिया, काहे गुस्सात ही? तो का करी अम्मा, काहे न गुस्साई? आय, अरे 5 किलो मैदा लाए के दई दी है अपनी पतवाहन कइहाँ, देखबो भाई एक बार की गोझिया बनी रही कि नहीं बनी रही। पूरे घर में पता लगाए भैया, आय, न तो छोटकी भौजी, न बड़की भौजी, न मंझली भौजी, तीनों के तीनों गायब हैं। आय, अबे त बहरवा बहारत बटवारत रही बड़की, त हम पूछा कि जौन है कि कहाँ गई हैं छोटकी मंझली होरी, देखानी गोझिया ओझिया बनौती कि नहीं भीतरे? तो कहिस कि हाँ बनौती अम्मा, तुम टेंशन ना लियो। त हम चली गए जगन्नाथ काका के दुआरे। अम्मा री, तो घरन घरन घरवाना दे, तो ऐसे मतलब नहीं कि बिटिया भूखन मरी रही कि जिंदा है कि मरी गई। तो एका का करे कइहाँ, पतवाहे गायब है, घूमी रही, और तो ऐसी वैसी घूमी रही टोला मोहल्ला में है। अब बिटिया तो नाती नतकुर सब बैठी झुरात ही। अम्मा, ए अम्मा, गोझिया बनी गई कि नहीं बनी गई? उफार ना रे, हमहिन पंचे परेशान है, गोझिया एक निवाला मुँहे मन है गए, तुमका पंचन के कहाँ से दई दई? अरे बच्ची, तब यह तो जौन है झाड़ू बहारू करत रही बड़की, ई कहाँ का चली गई है भाई? अब भीतरे ठीक से देखी आई भाई, छोटकी मंझली होरी गोझिया नहीं बनौती। ए अम्मा, हमारी पंचन की आँखी फूटी नहीं ना, ना यकीन हुआ तो जा तुमहू देखी आ जाए। मारिया भूखन के रहाई से नहीं हुआ थे दादा, कुछ बासी ते बासी नहीं रखा कि खाए ले लड़िकन का खवाए दई। दीदी रे, खिचड़ी छाड़ी दे, सब जने खाए लीन जाए। काहे का हम छाड़ी दई? आठ ठई लड़िका तोहरे हैं, आठ ठई हमारे हैं, बराबर का मामिला। आय, तुमहिन न छाड़ी दिए जा खिचड़ी, आखिर हम तुमसे बड़ी आहिन, दीदी आहिन तोहारी। आय, हम काम करी, तुम बैठ के मुँह तकाओ। तब आठ ठई लड़िका दीदी हमारे यहाँ तो आठ ठई तोहारे तो हैं। आय, बराबर का मामिला, हम काहे का छाड़ी दई? ऐसा है, डायरेक्ट वो खिचड़ी डारू, नहीं तो वहू भूखन मरे, हमहू मरी, तोरे लड़िका भूखन मरे, हमहू मरी। हाँ तो ठीक, हमारी कोनो गर्ज नहीं पारी दीदी, हमहू ना बनाउब। ए बच्ची होरी, बिटिया होरी, लड़त ना जा, अच्छा? नहीं डायरेक्ट दुई जन के खिचड़ी तो हम बड़का बटुआ में चढ़ाए दई थे। अपन खाओ पियो, लड़िकन का खवाओ पियाओ, फिर नानी हुनके हम खबर लई थे। देखा तू बहिनी, दुई दुई ठई बिटिया, हमार बिटियन के लड़िका सब त्योहार करे आई हैं। अब बता भला, हमारी तीन की तीन ही पतोहिया गायब, का जनी कहाँ का। आए नह नैहर का सुख चैन लियाई, हियाँ हमारे पंचन का सुख चैन उड़ी गवा। हाँ? नैहर का सुख चैन अम्मा नहीं नीक लागे। देखा, अच्छा खिचड़ी डारी दे, हमारी बिटिया बनाई खाई तो नहीं पाउती तो नानी हुनका हम खबरी लई। पहिनेन से रस्ता गोरी थे, बता भला हमारी बिटिया का टेम्पो नहीं बनी गा अबै तक का। वनात वनात दुपहरी पार होइ गई। ओ दोनों देवरानियाँ भीतरे बैठी हैं, दुलहिन से हमरी बतलाती हैं। का करी, हमार जीव नहीं लागत जब तक अपने बिटिया का ना देख लई। अरे मोरी अम्मा, अरे मोरी अम्मा का भगवान ठीक कर दिया। ई तो जैसे हमरे बिटिया की आवाज लागत है। अरे मोरी अम्मा रे, भागत भागत आइत है अम्मा तोहरे लगे। अरे मोरी अम्मा, भले भई अम्मा दुआरे मिल गई। अरे अम्मा, तो खड़ी काहे है? ए हमारी महतरिया, तोही का तो आराम करे के चाही, काहे का खड़ी है अम्मा? का हाल चाल है? ए मोटकी बिटिया, का भवा, काहे क रोवावत ही? आई, आवे म अतना दियार कैसे होई गई? आ टेम्पू वम्पू बनी नहीं गवा रहा है? आई, ड्राइवर कुछ कहिस का टेम्पू वाला? हे अम्मा, का बात करतू है? अरे हैजा गाड़ा हमका ड्राइवर का कही? हे अम्मा, उ का है ना, तोहार तबीयत खराब है, हम जल्दी से भगता ही आवा है, कैसे न कैसे करिके। हे अम्मा, तो आराम कर। ई कहाँ गई है भौजी? खटिया वटिया नहीं डार सकत है कि हमारी महतारी आराम करे? अब बतावा भला, इसन दुआरे न खड़ी कर दी समय महतारी का। का कहत रे बिटिया? कही के तबीयत खराब? हम तो नीकी नाकी हन बच्ची। ए अम्मा, काहे का झूठी बोला थी? आई, तोरी तबीयत नहीं खराब का, हम जानी तो नहीं ना? ए बिटिया, हमार तबीयत नहीं खराब, हम एकदम नीकी तहन तोहरे सामने देखा खड़ी हन। तो काहे का हमारे तबीयत खराब होवे? तबीयत खराब होवे दुश्मन है न का? हे बिटिया, जब से तोहार देवरानी आई है, तोहरिन रस्ता अगोरी थकी, हमार बिटिया कही आई, हमार बिटिया कही आई। अब आए गई तो हमार जू मा जू परा। मने तोहार सही में तबीयत नहीं खराब है अम्मा? नाही बिटिया, काहे का तबीयत खराब होई हमारी? तो मने का हमार देवरानी फिरी? का देवरानी? बतावा ता भला, मने छोटकी मंझली होरी हमसे झूठी बोल के हमका बोलाइनी है कि तुम्हारी महतारी का तबीयत खराब है। मिल जाए नानी होरी, कहाँ कहाँ इनका हम छाड़ा बना। अरे बड़की दीदी आई गई। पहिले ही बता नानी होरी, झूठी बोली के हमका बोलाए छोटकी, हैं? केतना झूठी बोली है बता हमका। हमरे नैहरे मा आए बैठी हुआ नानी होरी, हैं? हुआँ सब पूरा घर ढूंढत है, हमहू बिना बताए चली आवा है। हमारे महतारी हियाँ नीक ना के कहाँ वही का तबीयत खराब है। हे बड़की दीदी, माफ कर दिया, हमार हर्ट करे के इरादा नहीं रहा। उ का है ना कि तबीयत खराब हुए का ना बोली त अम्मा के तो तुम अउबे न करतू, ई खातिन झूठिन का बोले के परा। ऐसी कौन मजबूरी आई ग रहा कि तुमका झूठी बोले के परा? मनई मजबूरी में झूठी बोलत है। तब का करी बड़कई जीजी, यही भी तना कही तो तुम आउतू भला। मने दोनों देवरानियाँ झूठी बोलती हैं तहिनेन से। बच्ची होरी, यही लग्गे अपन स्कूटी उठाओ और यही लग्गे घर का भागो। सासू अम्मा नंदरानी होरी सब जनी, सब जनी ढूंढती हैं। हे बड़कई जीजी, अब आए गए हो तो तुमहू होली करा हियाँ चुप्पे, होली करके जाए के बताए दीना। हमका पंचन का नहीं जाए का, हिये होली करे के खातिर तो तुमका बोलावा है। जान के बात तुमका काहे हम बोलाइत? बच्ची होरी, मने बिना अपनी सास के परमिशन लिहे आई है, उनसे बताए चिताए नहीं ना? नहीं बतावा है अम्मा, बताई तब ये आवे देती? बिना उनसे पूछे जांचे आयन, और बड़की जिज्जू का यहाँ बिना उनसे पूछे जांचे बोलायन बहाने से। ए अम्मा, हमारी दोनों देवरानिन का माफ कर दिहो, आज तक का हम अपने ससुरे से अपनी बिना सास के परमिशन लिए हम कहियो नैहरे नहीं आवा है। आ दुई जनी ऐसा बहाना लगाइन कि हमहू का यहाँ जौन है मजबूरी में यहाँ बिना बताए आवे का परा है। आ दुआरे मुहारे देखाबो करती सासू अम्मा, चाहे हम बताई देइत। आ देखानी नहीं तो बिना बताए हम भाग का छोड़ के आवा है। ई तो बहुत गलत करे बच्ची बिटिया होरी। ई भी ते बिना पूछे जांचे बिना ई भी ते ना आवे के चाही। सुन लिया बच्ची होरी, हमारी महतारी का कही रही। आ तुम्हारी दुई जन की वजह से अब हमहू को चारी बातें बूढ़ा सुनाई है, आ तुमहू का यहाँ दुई जन का सुनाई है, आ हमारी महतारी को सुनाई है। जब जनबे करी है कि हियाँ आएन तब तो सुनाई है, जब जनबे न करी है तो का सुनाई है? हाँ ये बड़कई जीजी, हमहू पंचे नहीं बतावा, तुमहू न बताए, चुप्पे बैठ के हियाँ होली मनावा जाए। 4 तारीख तक का होली होई जाई है तो 5वा तारीख का चला जाई। ए बच्ची होरी, होली करे का हम मिनहा नहीं करित, होली करो हियाँ, मुदा अपनी सास से एक बार खबर कर दियो कि हम हियाँ हन। अब बताओ, तीन के तीनी जनी बैठी हुई हियाँ बिना बताए वहाँ। ली हमार मोटका नंदा आए गई। का भा नंदरानी, काहे का गुस्सानी अपनी देवरानी के ऊपर? तोहार देवरान जब से सुबह में से आई हैं बिचारी, कितना मन लाग है हमार। ए बीत के देवरानी भगवान सबका दिए। खंकू भौजी, ए भौजी, हम कही ते बीत के देवरानी भगवान केहू का ना दिए, जही बीत के ई पंचे झूठी बोली बोल के अपना आई हैं, हमहू का झूठी बोली के बोलाइनी। ई काहे कहा तू दीदी, झूठ बोल के देवरानी जी आई हैं तोहरी? हाँ भौजी, का बताई, इनके पंचन के लीला सुनी है तो का कही है तुम। अब बतावा भला, सबसे ज्यादा टेंशन हमका अपने ऊपर होई रही। अब समधिन चार ठई बातें हमहू सुनाई है कि बिना जौन है कि हमरे परमिशन के तीनी पतोहिया तुम्हारे हियाँ कैसे बैठी जाए, मने तुम्हारे मिली साजिश है, कुछ भी बोल सकती हमारी समधिनी। अच्छा ये बच्ची होरी, तुमका पंचन के हम एक बात बताए दई थई। अब होलिन के तो दो तीन चार रोज हैं, इनका दुल्हनिया खवाई पियाई दिया सबका, तीन जनन का विदा करत जाओ, फिर होलिन के रोज आवे होली करे। ई काया कहत हुए अम्मा? आय, तुमका देखा नहीं ना। अरे मने मानी तुम्हारी बिटियन के देवरानी आहिन। अब बतावा भला, होली करे आन, तुम्हारे घर मेहमान बन के आन है, और मेहमानन के अनादरी कर रही, बेइज्जती कर रही, ई बीती मने उल्टा पाँव लौटारा जात है। ए सासू अम्मा, ई काया कहत हो, तुम्हरे शर्म नहीं लागत है? तुम्हारी बच्ची के देवरानी आही, ई बीती जौन है कि जाए खातिन कही रही हो। बात बच्ची के देवरान का नहीं, जैसे हमारे बिटिया, जैसे बिटिया का देवरानी बिटिया। मुदा बात हियाँ मान सम्मान अपमान का है। अबे समधिन फोन करिहैं, जनिहैं कि हमरे घरे सब जनी बैठी हैं, वह बिना पूछे पछोरे आई हैं, तो चार ठई बातें हमहू के सुनइहैं। और यह कहिहैं बूढ़ बुढ़ाई गई हैं। अब बतावा भला, पतवाहन कहिहैं रोके बैठाए परी अपने घरे, अच्छा लागत है कहूँ? ये अम्मा, हम तब मान गए। अरे दीदी के देवरान कितना झूठी बोलती। बच्ची, वह तो हमहू कही, तो हम तब जानी पूछ पछोर के आई हुई हैं, तो हमहू कुछ नहीं बोला। सुन लिया बच्ची, होरी हमारी महतारी का कहिस। अरे तोहरी वजह से हमारी महतारी डेराए लागी कि हमारे समधिन का का ना सुनाए दिए। तुमका पंचन के कुछ कूले थोड़े गड़ियात है। ये तो बड़ेन बड़ेन के लड़ाई हो जाइए बहिन हमारे पंचन के चक्कर में। काम धंधा ना करे खातिन बतावा भला, हियाँ बैठी हुआ है दुई जनी, कुछ हमारे घर के बारे में सोचे, मैं नैहरे वालन के बारे में सोची ले तू, आय? अरे जान के रहा तो कम से कम अपने नैहरे चली जा तू, तोहार महतारी होरी सुने के मिलता है, उनका सुने के मिलता तो जानी पड़ता है, आय? तोहरी दुई जन के वजह से भाई हमारी महतारी कहिहैं सासू अम्मा सुनाई दे है, या कहिहैं कि फोन करके के तीन जन का तुमहिन बुलाया है। अउ का बिटिया होरी हम डेराए लागेन है। जनतुए तोहरी सास कहिहैं, एक बार बोलती हैं तो फिर भी छाड़ती नहीं कहू कहिहैं, फिर उल्टा सीधा बोले लगती हैं। ए, देखा सासू अम्मा का फोन आवत है, अब हम कौन जवाब दे, हमरे कुछ समझ में नहीं आवत है। बतावत जा नानी होरी। हेलो। ए बड़कई जीजी, ना बतायो कि हम पंचे सब जनी हियाँ है ना। बच्ची फोन करिन, कुछ तो बोले के परबई करी ना। बिटिया हो, जौन सच्चाई है सच्चाई बताओ, और वही के बाद अगर वही मिनहा करती हैं कि रुको ना चली आओ तो चली जाओ, अगर कहती कि चलो गई है तो होली करके आए तो होली करके जाओ, लेकिन अपनी सास का कहा ना मानो तीनों जनी। हेलो, बड़की पतोहिया। हाँ सासू अम्मा। कहाँ गई है रे, सबेरन से गायब है, आय? अरे, वही कुकुरी होरी दूना तो गायब है रही, आ तो झाड़ू बहारू करके कहाँ के गायब होई गई? ए सासू अम्मा, जौन है कि अब बताई थे, सब बताई थे, अपने नैहरे चली आवा रहा है। वो देखा नानी का देखा, ना हमसे पूछ ना जाँच, नैहरे पहुँची जा। रुक त हुआँ, रुक त अबे आई तोहिका हम बतावे, आ तोरी महतारी का हम बतावे आई थे। यहाँ सहूर संस्कार सिखाई नहीं है, हैं? आ उनका कुकुरिन का दून्हन से तो हम बाद में निपटा, पहले तोहिसे निपटी था, रुक। अरे सासू अम्मा, बात तो सुना। Hello, hello. का कहिन सासू अम्मा, बड़की जीजी? नानी होरी तुम्हारी वजह से हमहू फंसे ना। एको बात सुने के तैयार नहीं सासू अम्मा, आए रही अब। भली भा भावा, हम तो सोचे रहन चला बोलाइ लिया है तो तीनी जनी टेम्पू सम्पू चली जाई हम। अब समधिन ही आई है तो हमहू का चार ठाई बातें सुनाई है आई। ए अम्मा, तुम टेंशन ना लियो, हम पंचे बात का संभारे कोशिश करब। अरे बच्ची, तुम्हारी सास से तो हम बहुत ही डेराई थे, काव जनी काव का सुनाई देती हूँ उल्टा सीधा। देख लिया नानी होरी झूठ बोले का नतीजा। अरे तुम्हरे पंचन के झूठ बोले का नतीजा, मैं सबई जने लपेट चले आए रहे, फंसत चले जाए रहे। अबे देखो का का सुनावती हैं। ए बड़की जीजी, टेंशन न लियो, तुम तो और डेरवाऊ तू हैं। चुपाई मारो ना, इहे तो निपटा जाई। का निपटा जाई बच्ची होरी, का निपटा जाई? आय, अरे तुमका नहीं बनावे के रहा गोझिया सोझिया ना बनाऊ तो हुए बैठा तू, कम से कम आँखिन के तरे तो रहा तू। आय, तोहरी पंचन के वजह से भाई हमारी महतारी भौजाई सुनाई जाई, अपने नैहरे नहीं जाई सकी, हियाँ आया बैठी आए हियाँ चार ठाई बातें सुनवावे खातिर। ए अम्मा, माफ कर दिया दुई जनिन का, हमहू का माफ कर दिया, का करी, हमरे घर के सिचुएशन ऐसी है। चलो बिटिया, अब सास का आवे के इंतजार करा और का बताई, सुनी लिया अब दुई चार ठाई बातें सबके पाछे हमहू। काहे कि तुहार सास बोले लगती हैं तो अपने आगे कहू का बात सुने के तैयार नहीं रहती कि भला कहू का सफाई दिए का मौका दिए। अब का होई छोटकी, अरे हम पंचन का प्लान रहा कि चलो भला दो तीन रोज हियाँ आराम से खावा जाई पकौड़ी सकौड़ी गोझिया मजे से, नीक नीक आइटम साइटम बढ़िया माल काटा जाई। आ वही के बाद होली में होली करे, होली करके बाद जावा जाई, सब प्लान फ्लॉप होई गवा। गाँव तो नंचियाएंगे नहीं है गाँव है मोटकी का। इनके महतारी का हम चार ठाई बातें पहले सुनाई। बतावा भला, समधिन से बात न चीत कवनो करे के मतलब ही नहीं ना। आजकल का जुग जमाना का लगा है, बिटियन का सीधा फोन करा, बुलाए लिया। आ वही तनके मोटकी अम्मा चली गई, से तो हर चीज एक एक छोटी छोटी बात पूछत पछवारत, सासू अम्मा ई, सासू अम्मा ऊ। आय, ए बतावा भला, नैहरे पहुँच गई, अब बात पूछे का जरूरी ना समझी सी कि सासू अम्मा जाई होली करी आई जाए। अब बतावा भला, इका माने छोटकी मंझली होरी अपने अपने नैहरे खसक लिहिन। या जानी सोई तो यहू के चिढ़ मची होई, तो यहू खसक लिही सी। देखी तो जाए नानी होरी कहाँ बैठी। ए बच्ची, जही आई है तोहरी सास, जही आई है, तब दी बारा तो खाइन लिया। ए भौजी, जब तक हमारी सासू अम्मा नहीं आ जाती, हम ना खाब कुछु। अगर वे आए रही, वे खाइहे, पन पियाव करिहे, तो कई ले आव। खाई ले तो बड़की जीजी, हम पंचे तो ठूसी ठूसी बरा खायन। खाए होइहे बच्ची, तू पंचे खाए होइहे, झूठ बोली बोली के तुम्हारे पंचन के पच जात, हमारे नहीं पचत। बड़की जीजी बड़ी सती सावित्री बनती हैं, नहीं तो खा नहीं सकती। अम्मा, हम पंचे का कही तरह है ना कि जही सासू अम्मा हमारी आवे, तो चाहे जतना सुनावे सुन लिहो। अब कहि दिहो कि इनका पंचन का होली अब कइ लिए देव, अउबै भई हैं तब। आइ गई बच्ची तुम्हारी सासू अम्मा। यह द्याखा, तीन की तीन नानी हुआँ ही आउ फरी रही, हम तो जानी वही दोनों कुकुरी अपने अपने नैहरे गई हैं। हे भगवान, इनकी सासू अम्मा कुकुरी कहती हैं का? समधिनी राम राम। जा बच्ची होरी खटिया लाया, जा बिछावा, चादर अदर बिछाए दिया वाए। हे समधिनी, ई खटिया ई चदरा धई रखा अपने घर मा, हमका जरूरत नहीं, नहीं खटिया चदरन का। ई बतावा पहिले तोहरे गाँव घर का यहाँ जौन रीति रिवाज है का कि बिना समधिन से बात करे अपनी अपनी बिटियन का बोलाई लियो, आय? बिटियन का ना पूछे के चाही कि सासू अम्मा हम नैहरे जाई तो यह सहूर संस्कार सिखायो है? समधिन हम तुमसे बात करित, पतवाहन से तो बाद में निपटब। हमका बताओ पहिले, कम से कम तुमका पूछे जाँचे का ना चाही कि अपनी बिटिया का हम आनी पठाई कि ना आनी पठाई? चुप्पे से फोन करके बोलाई लियो, आय? यह रीति रिवाज है तोहरे गाँव घर मा? अरे समधिन, ऐसी कौनो बात नहीं ना। तो फिर कैसी बात है समधिनी? आय? हमका ज्यादा समझावे का जरूरत नहीं ना है। का समझावा चाहतू, का नहीं समझावा चाहतू, कतना झूठी बोलतू है, का हम जानित नहीं ना? हे सासू अम्मा, पहिले हमरी महतारी के एक दई बात तो सुन लियो, जौन कहतू है एमा कौनो सच्चाई नहीं ना। तो चुप रह पतोहिया, फालतू के बात ना करो, नहीं अबहिन यही ठे मुंगरी उठौबै, आ तीनी जन का भड़ी भर, भड़ी भर, भड़ी भर पीट डरबै, फिर न देखब कि अपने नैहरे में बैठी है। एक बात बताया दई समधिनी, आज तो बोलाइ लिहा अपनी बिटियन कइहाँ, अब बिटियन के साथे उनके दूनो देवरानिन कइहाँ बोलाए बोलाए बैठाए हैं, आय? हमरी अउरो पतोहियन कइहाँ, आज के बाद ये अगर बोलाए तो हमसे बेजा कौन होई। तीनों के तीनों जन कइहाँ बैठाए के जिंदगी भर हियाँ खवाए बताए दई, फिर आन के हम न लइ जाबे अपने घरे। ए अम्मा, चुपाई मार तू, देखा बरा बनाएन है, खाए लिए बैठ के। हे पतोहिया, धर रखा अपने बरा अपने घर मा। ए अम्मा, बैठा तू, ती शरबत पानी बनाए ले, जुड़ाई जा तू। देख लियो कैसा बोली ठोली मारत है, हैं? जुड़ाई जा तू बताए रही। ए सासू अम्मा, बताई तो सच्चाई काउ बात है। हमका सच्चाई सुने कौनो जरूरत नहीं ना, लेकिन आज के बाद से हम जान गए कि समधी के अंदर कौनो संस्कार नहीं, कौनो रीति रिवाज इनके गांव घर मा नहीं, ई बीत के संस्कार दिया अपनी बिटियन का बिना पूछे जांचे चली आवे। नाही समधिन, हम अपनी बिटिया का बहुत अच्छे संस्कार दीना है। हाँ, तब बहिने तोहार बिटिया बिना पूछे जांचे हियाँ चली आई है, दोनों देवरानिन कइहाँ पहिलेन पठाई दिहिसी। हे भगवान, बात कुछ और ही है। अब तुम तीनों जनी चलतो कि नहीं चलतो, नहीं कि दई है मुंगरी उठाए के, कहइ का परी? ए सासू अम्मा, हम पंचे चली तो स्कूटी लइके आवा है। ए सासू अम्मा, एक बात बताए दई थी, इमा जौने बड़की जीजी के अम्मा का कौनो दोष नहीं, उनका ना सुनाओ, वे नहीं बोलाइन है, पंचे अपने मन मर्जी से आवा है। देख लिया तई, हैं? समधिन के बचावे खातिर तो हूँ झूठी बोली रही घुघुट्टा ही। ए सासू अम्मा, झूठ नहीं बोल रहे हैं पंचे, सच्चाई आए जौन है कि बड़की जिज्जी के अम्मा नहीं बोलाइन हैं पंचे, जौन है गोझिया बनावे न खाती नहीं मारे डरन के भागी आवा स्कूटी लइके। बड़की जिज्जी के तो पता नहीं रही यह बात, बड़की जिज्जी के तो बहाने से बोलावा है। अरे पतोहिया, यह बात सच्ची आए? हाँ सासू अम्मा, सच्चाई तो यह बात ही आए, तुम सुने के तैयारे नहीं तैनन से। हमरी अम्मा का सुनाए जाए रही, सुनाए जाए रही। हमरी महतारी के में कौनो दोष नहीं, वे तो बेचरिया जनती नहीं कि जौन है पंचे बिना परमिशन लिहे, बिना पूछे जांचे आई। हे भगवान, कतना बड़ा पाप कराई जाइत रहन। ई का छोटकी मंझली, उनसे तो हम बाद में घर मा निपटब। समधिन का बताओ, इतना सुनाए डारा, समधिन हमका माफ कर दिहा। कौनो बात नहीं समधिन, कम से कम सुने कोशिश तो करे अपनी पतवाहन के बात। हमारी बात नहीं सुने, पतवाहन के ना सुनतू तो तुम्हरे मन मा जिंदगी भर गलत फहमी पाली जाते कि जौन है कि समधिन झूठी बोलती हैं। हे समधिन, हाथ जोड़ के हम माफी मांगित, हमका माफ कर दियो। हम नहीं जाना रहा कि हमरी पतोहियन का गलती है। हमारी मोटकी पतोहिया बिना हमरे इजाजत के, बिना हमरे परमिशन के कहूँ कदम नहीं रखत, वह तो हम कहा कि कैसे चली गई है। ए रे छोटकी, अरे यही लागे झोरा उठाओ, खसक लिया धीरे धीरे। अबहिनी सासू अम्मा अपनी समधिन से बात करे में इमोशनल हैं। नहीं तो भी खसक लीन जा, नहीं मुंगरी से मार पीट ना दिए। चलो भागो जल्दी, स्कूटी बाहर खड़ी। लिया दुई जनी तो भाग खड़ी भई। कौनो बात नहीं, समधिन अब आई गई तो बैठत जा। अब देखो पतोहिया, ओ दुलहिनी, देखा बढ़िया बढ़िया चाह बनाए ला समधिन खातिन। हाँ सासू अम्मा, उ तो हम बनायन लाई थे, लेकिन तोहारी जौन है कि बिटिया का देवरानी चली गई। हे समधिन, नाश्ता पानी रहे दियो करावे का, हमका निखारे दियो, इनका दुई जन के खबर जौन लिए खाई। हे भौजी, अपन बरा बरा धरो जा, हमका निखारे दियो, साथे साथे जाए परी बचावे खातिन। अरे बिटिया, समधिन, अरे खाए पी लिया तो जाओ, ये तो दुई जनी गावे भई। कौनो बात नहीं समधिन, बस माफ कर दियो। अब खाए पिए का कहीं का कौनो बात नहीं, अब गई नानी उनसे बनवबै जाई। ए अम्मा, अब हमका चलई दे, हमई खातिर हमई सास से बढ़ के कुछ नहीं ना।